अरे भैया हो, ए दादा, कहाँ जाते हो? लैट्रिन जाई था। लैट्रिन? तो ऐसी लैट्रिन बनी ना है का? लैट्रिन ना बनी है, प्रधान हमका द्याबै नहीं की। अब प्रधान के खुदे नहीं तो हमका दिया है का खाक? ये मैंने सरकारी नहर पाया है नहीं, जाए रहे हैं। तो पहले आप ये बताओ, हाँ। गुटखा खा रहे हो? गुटखा खा रहे हैं मजबूरी, जो गुटखा खाई तबे झाड़ा के प्रेशर बनता है। और तबे हमें झाड़ा लगा था खूब तेज। तो प्रधान को ये याद करबे करे तो पता लागी पेंटे में होइए। ग्रामीण क्षेत्र में तो सबको लैट्रिन बाथरूम मिल रहा है। तो उनका सबका तो मिली, हमका कहाँ दे है? अमीर के पइहैं, गरीब के कहाँ पइहैं? गरीब के घंटा पावर से बड़ा। प्रधान से एको बार कहो। प्रधान से हजार बार कहा, प्रधान होगा, सो जाते हैं, कहा थे हमका आराम के चैन की जिंदगी जी रहना है। और हम अभी प्रधान बने, बाद विधायक बने, छोटी करते हैं। और उसके बाद जब प्रधानमंत्री बने तो हम यह बता झाड़ा फिरे भैया, पहले जाए रहे। तो ये बताओ, बीमार ना हो तो बाहर लेटरिन करत हो तब? बीमार होइए तो वाले ही बीमार है, हमहू ऐसे चले जाबे, का करे? प्रधान तो अपन राम राज खुले में शौच करने से बच्चे को, पूरा गाँव होता है। खुले में शौच करने से बच्चे के ऊपर ज्यादा प्रेशर बढ़ता है, क्योंकि बीमारी उन्हीं के ऊपर होता है। प्रधान जो सोई के तो हमका का के चिंता है, हमका तो हग्गे है। हग्गे है? हाँ। लेकिन आज से ना हगी हुआ है। आज हगबे और रोज हगबे, जिंदगी भर हगबे। नहीं, नहीं, यह बात ना है। गलत है। हम जिंदगी भर वोट ले है, सोई नहीं है। हम यह बच्चा झाड़ा फिर के नहीं, तो तुम कभी अपने ब्लॉक पे गए? हाँ, गए। कब गए हो? प्रधान के घर का गए पहले। नहीं, प्रधान का छोड़ो। और प्रधान जान तो का कहिन? वहाँ जो कहूँ जइहो, तो हमसे बुरा कोई ना होई। प्रधान जी कहिन? हाँ, प्रधान जी कहिन। हाँ। तो हम कहे, अच्छा, तो भैया जब बुरा ही होई तो हम का करी? मजबूरी ना, महात्मा गांधी यही बात का नहर पाई गए। हम जब सरकारी नहर पाए तो सरकारी हक में भाई मजबूरी है। प्रधानमंत्री के जो पूरा नहरे आए, नहीं, नहीं, तो प्रधानमंत्री की तो है, मगर सरकारी जमीन में गंदगी फैलाओगे तो दिक्कत नहीं होगी? सरकार को कोई इतराज नहीं है, प्रधान को इतराज है। प्रधान को इतराज इसलिए है कि वो चाहते हैं कि हम ऐसे जैसे हगते हैं, उनको शाम को मोटरसाइकिल ले जा करके देखते हैं, जब लड़का लड़की हगते मिलते हैं तो उनको बड़ा मजा आता है। इसलिए वो लैट्रिन आवास नहीं देते हैं और उनको आनंद आता है तो क्यों दें उनको? उनके घर के इज्जत बच जाए, जान लो सबकी बच गई। और अब बाकी लोग गाँव के बने या ना बने। साफ सफाई बनवा के, मतलब रहा कि मोदी जी संकल्प ली तो हम नहीं, अरे भाई, अरे भाई, अरे हटो, हटा। अरे ज्यादा तू तो बढ़िया रोक ले हो, तो हम ये तो हक में। अरे नहीं यार। हाँ? ये बताओ। हाँ? ये को हक कही? हाँ? ये को हक कही? कोई नहीं कही है। नहीं। सरकारी जमीन हो, चाहे जहाँ के मारो। घर में कोई रोकी है? स्वच्छता अभियान चलत है यार, तुम ऐसे लेटरिन करे लगी हो। हाँ, बिल्कुल कर रहे। नहीं, यहाँ के जाओ, रोक है, कर रहे। गंदगी फैलत है यार। फैले तो हम का के रखे? पहले इनके भाई, यह बात नहीं है। जब यह बात रहा है, तो प्रधान काहे ना सोची ना कि लाओ लेटरिन दे दी, हम घर में करे। और बाहर हमका मजबूरी है, जब प्रधान के काने कूटा जाता है, तो हमका भाई मजबूरी है, हमका रोड पर हक मरबे या तो नहर पर हक मरबे। तुम नहीं कमाते हो, तुम नहीं कमाते हो, सरकार के सहारे हो। हम रोड किनारे हक मरबे ज्यादा दिन, हम यही कमाई है। चल, आगे हो ना, चल। हक मरबे कैसे ना यार, हम हक मरबे। अरे यार, हक मरबे। हाँ, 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 हाँ। अरे, तुम कहाँ रोड पे नहीं हकेंगे भैया। अरे, हम बैठे जाते हैं। रोड पे नहीं यार, रोड पे नहीं हकेंगे भैया, रोड पर नहीं, रोड पर नहीं। रोड नहीं है, ना मना है यार। नहीं, नहीं, नहीं। रोड पे। अरे भाई, जो सुबह से तुमसे बता रहे हैं कि तुमको बाहर लेटरिन नहीं करना, क्यों कर रहे हो यार? अरे यार, तो तुम्हारा घर है, तुम कौन हो बोलने वाले हैं? अरे यार, रोड पर हग रहे हो, बता रहे हो, कौन है बोलने वाले? अरे तो तुम कौन हो, लड़ाऊ हो तुम पे? अरे यार, हम लोग स्वच्छता अभियान पे हैं। बात बता रहे हैं। हम हगबे, ज्यादा दिन तुम्हारे घर में पता लगा हगबे। अरे चलो, इसको मारो नहीं, लग रहा है इतना। पागल वागल है। रोड पर हगबे हो तो हम अपने बीच रोड पर हगबे, घर में हगबे, तुम्हें पता लगा के तुम कहाँ रहते हो, लड़ाऊ हो तुम के? हैं? ज्यादा दिन बाद जो है तो कोई लैट्रिन कॉलोनी ना दे ना, उनके घर में हगबे। अच्छा चलो, शांत रहो, तुम हग लो। अरे छोड़ो, पागल है। बाबा, बाबा, अरे तीन ठे लंडूरा आया है, पता नहीं काहे झाड़ा फिरे तो दूसर के हैं, कौलू में के तन छोड़ाए के हग गए आए हैं। इधर कहते कि तुम गली काहे हगत हो? सरकारी जमीन है, वहाँ हगित है। अरे तो उनके कहूँ बाप के जागीर है का? उनके बड़ी को रिपोर्ट ना के पाइयो। रिपोर्ट उनके नाम ना जानी थे। ऐसा बता देबे हम। अब पता लगा कि इनके घर में हम हग गए, जी में परेशान ना हो। नहीं, वो और ये भाग लिया, तबार के थाने में रिपोर्ट लिखाओ। उठो, उठो, उठो। हैं? उठो। उठी का है? हाँ, तो चलो रिपोर्ट करो। अरे हग ले दो पहले हमका। नहीं, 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 अरे रुक जाओ, पहले हग ले दो। चलो रिपोर्ट कर दो, बाद में जाओ, फिर आगे। रुक जाओ, हाँ, नहीं, नहीं। तुम बाबा आगे चलो, हम नहीं, चलो, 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 हग। बेटा, फिर आज हग तो ली। अरे नहीं हो, हग तो ना, बाद में चलो, रिपोर्ट कर दो, हग आगे बाद। अरे हग ले बे तो नहीं, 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 चलो। अच्छा तो चलो, तुम्हारे कहाँ माने दी जाए, लेकिन हम आगे हग जाता जा। चलो रिपोर्ट करो। आइए चारबाग, अमीनाबाद, कैसरबाग। आजाद नगर, बल्दीगड़ा नगर। आइए, चारबाग, अमीनाबाद। कहाँ जाएंगे भाई साहब? रुकिए भाई साहब, रुकिए, रुकिए। क्या है? थोड़ा स्टेशन तक छोड़ दो। भाई। लखनऊ स्टेशन तक। हाँ, छोड़ देंगे। चारबाग स्टेशन। रिजर्व में जाएंगे हम भाई। रिजर्व भैया ना दे भी। 220 पड़ेगा, छोड़ देंगे। एक आदमी का 220? यहाँ से 12 किलोमीटर है यहाँ से जाने का। यार, ऑटो करोगे तो 100 रुपये लेगा। भैया, यार, कुछ ज्यादा है यार, सही लगा लिया जाए। ऑटो से जाओगे 110 या 150 ले लेगा। हम लोग तुम्हारी भलाई के लिए आए हैं। रिक्शा है, मेहनत पड़ता है भाई। मेहनत तो पड़ता है, लेकिन कुछ कम ले लीजिए। चलो, 200 दे देना, कोई बात नहीं। सबका? यार, 200 एक आदमी का है कि सबका? सबका है, चार लोग हैं हम लोग। मेहनत है, यहाँ से 12 किलोमीटर है। 12 किलोमीटर। अरे, वो तो सुनिए बाबूजी। चार लोग हैं हम लोग। चार लोग हैं सबका। चार लोग हो? हाँ। चलो, अब अपनी मर्जी से दे दो, क्या देंगे आप बताइए। हैं? आप क्या देते हैं? पिछवाड़ा दे दी का? आप क्या हिसाब देते हैं पैसे? 10 रुपए, 40 रुपए। 40 रुपए में। भाई, हमसे नहीं हो पाएगा, क्योंकि ऐसा है, हम भी गरीब आदमी हैं, कमा खा रहे हैं। अरे चलो, 100 रुपया ले लेना, चार लोग हैं, ठीक है? मजबूरी समझा करो, इसमें मेहनत है। 25 चौको 100, 25। इसमें एक्सीलेटर नहीं जो आँच दिया और झट से पहुंचा दिए। हाँ यार, सही बात है। समझा करो गरीबी की हालत में। यार, बैठिए। दे दो, 100 रुपया दे दो। समझे? ठीक है, चलो। 150 दे दीजिए बाबू जी, बहुत हो गया, बहुत हो गया, बहुत हो गया आपका। 150? हाँ, बहुत हो गया। चलो, 145 ले लो। क्योंकि एक आदमी होते तो कोई बात नहीं। 145। और तीन चार आदमी हैं। 145 ले लो। चलो बैठो यार, सुबह का बोहनी पहाड़ की बात है यार, कोई बात नहीं, चलो बैठो। हम तो कहते थे कि हाँ। चला। नमस्कार दोस्तों, आप देख रहे थे एंटरटेनमेंट विथ गोपाल चैनल। अगर वीडियो पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए, दोस्तों के साथ शेयर कीजिए, चोरी मत कीजिए।